यार, कौनो रिश्तेदारो नहीं आवत है यार, कई दिन होइ गया, कुछ मिल जात खाए का। अरे यार, लागत है केहू आवत है, जाई देखी तो। केहू आ हो? भैया आ गए, नमस्ते भैया। नमस्ते, भैया, नमस्ते। बैठा, पानी लेके आवत हैं। बैठा। ले भैया, पानी पिया। और भैया, सब भले हैं घरे में? हाँ, मम्मी, सब भले हैं। चला, पानी पी ले। यार, लागत है कौनो रिश्तेदार है यार, आज मिल जाई। चुप्पे चुप्पे जाए करे, तबे लहान खाए। भाई, वो लाग नहीं। हाँ, सब कुछ हो गया है। एक आध दिन मौसी हमरो भी आवा। हाँ, वो छुट्टी नहीं लागे। बड़के भैया घर में कमाए गए, अभी आने वाला है। ओए, चला गए। हाँ, बम्बई गए। अच्छा, अच्छा, चला ठीक है, तू सब लोग हम हो ये निकले वाला है 8 तारीख। हाँ। चला ठीक है। दीदी के आधा दिन चली आई हैं। ठीक है, भेज दे। हाँ, ठीक है। पनिया पी ला भैया। तब खा डाया का? हम कहाँ खाए? का होइ गया? पता ना। का बा भैया, बिस्कुटवा नहीं कहाँ है? लो। वही रजसवा काम आटा, इला एक दाता गड़ा, ई केहू रिश्तेदार आए के पानी पिए के दे दे, मजाल नहीं ना पी ले, आँखी काजर काढ़ लेत है। चली देखी कतौ खात होए बैठ के। अच्छा यार, आज तो लहान खाई गया यार। यार, अगर ऐसे रिश्तेदार आ जाए चार पाँच रोज दिन भर ना, वहाँ बिस्कुटों से पेट भरा गया करे और नमकीनों से मजा आएगी तो का मौके देख। अरे, एक्कई पैकेट बिस्कुट ना रिश्तेदार का देहे है, तो हियाँ के सूरत गया तू, हैं?